और अब्बे पैसा जब मांगी ना हमसे, अब्बे जब पैसा का टाइम I तो देखो कस छिनछिनइहैं। पैसा ऐसा दियब ना 1 रुपया जब तक आपन खेत खरियान हमरे नाव ना कइ दीहैं। हाँ, नहीं तो ऐसे थोड़ी ना दइ दियब। बियाहो तय कइ लिहिन आपन, आ का नाव है, हमरे बिटिया कहिया ऊ कइ दीन, आ आई बड़ा कहत ही कि अब इन्हें चली हम पैसो दइ दिया, बियाह कइके ये छमक छमक होइ जाए। बहुत ज्यादा कुदरात ही। अब यही बहाने ना इनका खेत खरियान सब लिखवा लिया बाय। हाँ, अब कइ लियो बियाह तो, का नाव है, जब तक लिखबो ना, हमरे नावे ना करबो जमीन, जब तक 1 रुपया ना दिया बाय। अबही जौन यहाँ से वहाँ छमक छमक करे ही ना टहरत ही, हाँ, तब बताई भी नहीं हम, चाहे इनका इज्जत जाए, चाहे पिज्जत जाए, हमें वसे का लिए दिए है, हाँ, चाहे सरगे चली जाए, आवे हमरे लगे पैसा मंगिहे, जब टुटुकी टोंग कढ़ैया ही, तब बताई भी नहीं, ऐसे ना बताईब। आए हमरे आगे चाहे नाक रगड़ डारे, हम 1 रुपया ना दियब, 1 रुपया, जब तक हमरे ना जमीन ना करिहैं। एक चक्कर बुला लिया, पूछ ली, देखी का कहा थी, तो ओकरे बाद वहीं जाई हम जाए खे आमघाटी, काम है कौनो बैंक के जाए खे, और का ना हो चली गए तो इनका ऐसा पैसा सब ऐसी तैसी हो जाए, पहले पूछ ली। छोटका, ए छोटका, छोटकी, ए छोटकी। का हुआ दीदी? हिया आओ हाली से नहीं, हमें एक ठो जरूरी बात करे के, नहीं तो फिर हम जाई अपन काम काज करी। हाँ, हाँ, आइ गए बड़कई जीजी। अरे भैया, तोहरे सब बढ़िया से नहीं गोभिया ओभिया काटो, मार छीछा लेदन ना करो ई। आय, ऐसे गिराए गिराए बनैबो तो कुल खिसराए उसराए जाई कि नहीं? नहीं, नहीं, तोहरे का नाव है दलिया, का नाव है छौंका, बस हम आए के नमकवा टेस्ट करी थे, देखी तो बढ़िया फिट बना है कि ना बना है, तोहरे करो, करो। हाँ बड़कई जीजी, बताओ कौन काम रहा? हाँ, तुहे तो सुरते ना है कि बड़कई जीजी काहे खातिर बुलाइन ही। यार, ओहर तू तो छमक छमक लगाए ही हो। आए, फिर आबादी में यहाँ आयो ना, हमरे आगे टुटुक टूंग आवे कि हाँ बड़कई जीजी पैसा दे दियो। हमरे नवा तू जमीनिया तो करबे ना करी, खेतवा तो करबे ना करी, तो कौन मेर तुहे पैसा दे दिया भाई, बताओ ई। हाँ बड़कई जीजी, बतिया तो सही कहा थी। ओ का है ना, ए कामे काजे में यहाँ हम बिजी हो गए। देखा थी कौन मेर कुल मिला का नाव है बनावे वाले के खिचड़ पिचड़ किया है, वही मैया आलू गोभी कौन मेर मार छीछा लेदर किया है, वही बाजी रहन बड़कई जीजी। अब खतवा तो तोहरे नामे करबे है, करबे करब, पैसवा तो चाहिए हमें। हाँ, हाँ, जब बरतिया दुआरे पे यहाँ आए जाई तो तुहूँ कहिया मार आग लागी कि हाँ, ए बड़कई जीजी हमरे पैसवा दे देना, हमारी इज्जतिया चला जाई। अब भैया इज्जत जाए चाहे इज्जत जाए, हमें ओसे मतलब नाई है। जब नामे जमीन करबो तब मिली तुम्हें पैसा, नहीं ना मिली। हाँ, हाँ, बड़कई जीजी, रुक जा थोड़े के, देखा थी हलवइया के छीछा लेदर बनाए, बजाए है, आधा घंटा रुक जा तो तोहरे नौवा करे दी थे हम, आए, उन्हें सबका समझा उमझाए दी कि नहीं। बड़कई जीजी ऐसे एकदम से फंसियन कि उनका बूढ़ा कहिन कि तू हमें कुछ दियो चाहे ना दियो, पर हमरे ई का नाव है, बरातिन के बेइज्जती ना होए चाही, पूरा इज्जत मान सम्मान हर चीज मिले के चाही। तब हम कहेन ठीक है, ओमन कौनो कमी उमी तोहे ना मिली। और का? हाँ, हाँ, उहे तू देखबो खा पीन वाला, ठीक है? आ सोना चांदी गहना नाहीं खरीदे के का अब? अब जब सोना आइ जाई, सोनरा, सामान वामान दिए तो उ पैसा ना मांगी, वो तो रुपया मांगी तब तो चिजिया दी कि बिन चिजिया के अपना बिटिया का यहाँ विदा कर देबो, बताई। हाँ, बड़कई जीजी, बतिया तो तोहार सही है 100%। आए, सोनरा आ जाई तो का करबे? का करबो का, इतना पैसा कौड़ी लगाई हर चीजी में, यहाँ शुरू से लेके देख देखैया से लेके अबही तलुक, आ ओकरे बाद में यहाँ बूढ़ा के सामने अपन बेइज्जती करवा लेबो, और का करबो का, ये तोहार लक्षण रही गता। इतना पैसा कौड़ी लगाए, कम से कम ढंग से कइ लियो जब करत ही तब। ओ, सोचत रहेन ना बड़कई जीजी कि एक चक्कर ला समधिन के लगे फोन करके पूछ ली का लिए दिए के, का करे के, केस करे के, तो थोड़ा हमहू कहिया समझ बूझ आई जा, तो हिसाब से अपन काम धाम करित कि नहीं। हाँ, हाँ, काहे नहीं, तू अपने समधिनी से तो पूछ पूछ कुल काम करबो, पूछ पछोर के, बिना पूछे पछोरे कहाँ काम करबो? अब ज्यादा पूछबो पछोरबो तो जौन शादी ब्याह बड़े घर में तय भवा है ना तोरे बिटिया के, उहू लायक न रह जाबो। कहूँ रिसिया जइहें, कौनो बात न बनी बिगड़ी, तो रिश्ता तोड़ दिहें, बस वही लायक रह जाबो। तू पूछो पछोरो, जैसे तहार मर्जी है वैसन करो। मैं ये कुल से कौनो मतलब नाहीं है। अगर तुम्हें पैसा चाहिए तो का नाव है, खेत हमरे नाव करो, पैसा लियो, अपन काम खतम करो। के जानी कहाँ तहार बुद्धि भ्रष्ट होइगा है, हाँ, नहीं तो कहिया अबही तलुक मुँह नाई खोलिन कौनो चीज खाती। आज तनी तनी दान दहेज खाती ये सबे मुँह खोलत है, ऐसन ऐसन बात करत है, उल्टा सीधा वैसे के दिमाग की मैया चले लागी। हमें लागत है तहार तो मना यह कहा था कि ना हो जाए एकदम से नी, ना शादी ब्याह हो हमरे बिटिया कहिया, कौनो उड़र भुड़र हो जाए, भाग बिगड़ जाए, यह चाहत ही का? हाँ? अरे बड़कई जीजी, ये काहे कहा थी? हमार ऐसन कौनो मतलब नाई है। अब हम सोचन कि हम गरीब हैं तो का नाम है, बूढ़ा से नहीं कुछ बात करो अपने बिटियावा के तो कुछ मतलब कौनो और बातचीत का हल मिल जाई। अरे तू तो ऐसन बात करत ही कि का बताई, हम अपने बिटिया के इतना अच्छे घर में तय भवा, ऐसे कैसे टूटे दियब? चाहे हमें, का नाम है, जमीन बेचे के पड़े, चाहे घर बेचे के पड़े, हमरे बिटिया के बियाह वही हुई तो वही हुई। हाँ, तो वही हुए खातिर ना रुपया लागी, रुपया, बिना रुपया का ना होई। तो कहा खेतवा हमरे नाव करत हियो, तो हम रुपया दे दी निकाल के, ना हम जाइत है, हम घटी, हमें काम है। अरे बड़कई जीजी, अभी तो कहत रही कि का नाव है, हम जाइत है हुआँ। अरे, ओका का हो, अरे, भले नउवे ना आवत है, जंगलवा वही परवा। अमघटी कहा चाहे जंगलवा पेरवा कहा, बतिया एक्कै है, ठीक है? ई नाई सोचत ही जवन काम जल्दी निपट जाए वही सही है। आखिर तो तू देबे करबो ना उन्हें गहनवा बनाए कहिया, आए कि ना देबो, आए? इससे अच्छा अपन सारा काम निपटाए दियो तू, यही लागे कई को और दियो कि नहीं? तू तो पूरा पूरा इरादा बनाए लियो है कि हमरे बिटिया का रिश्ता ना होइ जाए। अरे नाही बड़का जीजी, ऐसन काहे कहत ही, हमार ऐसन कौनो मतलब नाही है। भले हम अपने बिटिया घर काहे उजाड़ब, हमार बिटिया जाए बड़े घर मा सुखे शांति से रहे, ओकर घर परिवार सब नीक से नी चले, सब सुखी से नी रहे, ओमन कवन ऊ है दो बात रहे। अब भाई आधा घंटा न लागी, अब सोनरा आई जाई, तो एक काम करो ना, ऐसन करो, जाओ अपन कागज पत्तर ले आओ, आ हमरे नाव खेतवा लिख दियो, अपन पैसा ले लियो, सोनरा का ही काम धंधा सब, का नाव है, अपन टाइम से नी निकल जाए। अब तू एक चक्कर पता नहीं लेबो कि ना लेबो, का करबो का नहीं करबो, जौन तुहे कराए को का हाली पुलिस से कराए को, एक तरफ मारो, हाँ, नहीं तो वही मैया बाज बाज हमहू बाजियन कि हाँ हम ई काम करके तब कहूँ जाए का है, यही मैया ना हम जाए पाई थे ना कुछ कर पाई थे। ठीक है बड़कई जीजी, जैसन कही हो, जैसन समझाई हो, ठीक है समझाई होबो। तब ऐसन करी थे जाई, हलवइया मसाला साला मांगल रहे, जाई दे आई, उन्हें चीनी दे आई निकाल के, आपन मजे मजे बनाओ वैसे में ठिकाने से नी आए, बाकी फिर जाई थे देखी थे कागज पत्तर लिया आई थे। हाँ हाँ जा जा, हाली से नी जाओ, देर न लगाए कौनो चीजी में यहाँ। आए नाही बड़कई जीजी, कौनो चीजी में यहाँ देरी बैठा तू। ऐसन चालाकी करब, ऐसन चालाकी करब ना कि इनहू ना जान पइहें कि का हुआ था इनके साथे, का ना है। अब पहिले खेतवा लिखवाई ली, तब इन्हें हम बताई। इनका बिटिया के बियाह होए दिया भला हम बड़े घर में, ये का जान इन्हीं कि इनका बिटिया के बियाह सुख सवादे होई जाई। ऐसन खेल खेलब कि कोई जानी ना पाई। केकै फोन आवत है देखी तो। समधिन पाए लागी। खुश रहा बिट्टी, खुश रहा। और बताओ हालिया चलिया। और बताओ हाल चाल। का ना बराती सराती का तैयारी वैयारी हुआ था कि नाय? अरे तैयारी की बात करत ही, तैयारी तो इतना जोर शोर से हुआ था कि का बताई। चलो बहुत बढ़िया है, जोर शोर से हुए चाही तैयारी। हाँ, का नाव है, एक घंटा में यहाँ अब्बे हमरे सभे आइ जाबे। का नाव है, बारात लेके तोहरे दुआरी पे यहाँ तैयार रहे तोहरे सभे। हाँ, काहे ना आए समधिन, बारात आई हमरे दुआरे तो हम न तैयार रहबे तो के तैयार रही? हाँ समधिन, हमहू इही में यहाँ लाग रहेन अपन खाना पानी में यहाँ। का नाव है, गोलगप्पा, फुलकी, टिकिया इहे कुल बनवाए दिहन है। आजकल जनते हो कुल लड़कवे ज्यादा इहे खात है, तो राती बराती अइहे तो मन से खइहे तो भला। हाँ, तो इहे कुल मा तैयारी में यहाँ लाग रहन। अब थोड़े टाइम पाएन है तो सोचेन है कि कचहरी चली जाई, काम है थोड़े। अरे समधिन, का है, कैसन कचहरी? ई का कहत ही तू? कुछ नहीं, कुछ नहीं समधिन, बस ऐसे मुँह से निकर गए रहा। आई नाही बिटिया, हम तुम्हें बिटिया माने ना, समधिन अमधिन का हम पद नहीं दीत है, ठीक है? तो हमें बताओ का बात है, बताओ ई का भा है? तब इतना कह के पूछता ही हो तो, का नाव है, बताइन दीत है। बस ये है कि हमारी इज्जत मान सम्मान सब तोहरे हाथे में ही है, कोई से नहीं बात कहो ना कि मतलब कि यही है मेर के बात भवा रहा। अरे नहीं नहीं, बताओ, साफ साफ बताओ का बात है? हम काहे कोई से नहीं कहा जाब, अब अपन अवतार हमार यक्के घर बन जात है ना कि नहीं? अब का बताए, उहे कहत है ना, जहाँ पैसा का लाला परा रहत है, हुआँ हर चीजी का लाला होइ जात है, आय। अब का नाव है, जवन देख देखैया भई रहा, वकै गहना, अब का नाव है, जवन वस भेजी रहा लहंगा सहंगा के साथे बियाहे में यहाँ पहिने खातिर गहना वहना, ऊ गहना कुल ऐसे धरा रहा, कुल चीज हुए हवा पहिया, वही अलमरिया में यहाँ ताला वाला मारा रहा। अब सबे सोई गए, राम जाने कैसे का भवा का नाय। अलमारी तूर के चोर कुल गहना, अब लहंगा वहंगा सब निकाल लेगा, चराई लेगा हमार। हाँ बहिनी, सही में है, इतना बुरा भवा तोहरे साथे। हाँ समधिन, अब का करी, कैसन का करी, कुछ समझी में नाहीं आवत है। आ हमार बच्ची का पापा अंते बीमार सीमार रहत है। अब हम सोचेन कि चलो समधिन को पूरा सामान अपन भेजवाइन वजवाइन कुल चीज किहिन आए। अब कैसन का होई, का ना होई, यह कुल सोच सोच परेशान रहन। तब सोचेन कि हमार जेठानी जी कहिन ना कि अगर तुम्हें पैसा कौड़ी की जरूरत पड़ी तो ले लिहो, तो हमहू सोचेन ठीक है, उनका धीरे धीरे अपन पटाई दिहबे। तब समधिन तो हमार कुछ और साथ रखिनी, अब का बताई तुमसे हम। अरे नाही नाही, अब तोहरे दुखे मइहाँ हम काम ना आई, सुखे मइहाँ तब के काम आई? बता बता, कवन सत रख दीन वह भतार काटो? वह तो वैसे दूरिन से नी छनछनात ही, जैसे तू हमें खाए पिए कुछ पूछत रही, उनके बिटिया कहिया ना कह दिया ना, वैसे तो एकदम वह छनछनाए गई, छनछनाए। और वैसे भी हमें बिटिया कहिया अपन गहना सहना बनवाए तो देबे करबे करब। और समधिन तू सारा दिहु रहा, ओकर व्यवस्था तो हम पूरा कई के देबो, का टेंशन तू ना लिहो कौनो चीज का कि हाँ, ये सब गहनवा हेरवाए दिहिन, अपन चोर चोहारी ले गए तो देबो नहीं किहिन, ऐसन कौनो बात नहीं। चाहे हमें खेत खलिहान बेचे के पड़े, चाहे घर दुआर, चाहे हम अपने आप का गिरवी रख दिए, पर तहार हर चीज पूरा रही। ठीक है समधिन, कौनो चीज में कमी ना आई, ना सोचो। अरे ई का कहा थी समधिन, पहले ई बात बताओ, समधिन समधिन कहियो, और ऊपर से नहीं हम तुम्हें बेटिया मानी था यार, यस कवन हुआ था यार, पहले ई बताओ हमें, यस कुल ना कहा जात है। अब अपन अबो ई, आ तहार आदमी यही मियर का है, समधी यही मियर का है। आए, जब तू घरे दुआर कुरियवे न रही, तो कहाँ रहबो? लइके अपने आदमी कहिया बिटिया के तो मान लिया बियाह देबो, और के रहि जाई तोहरे आगे पीछे? और अगर खेत वेत बेच देबो तो अनाज पानी कहाँ बोइबो, कहाँ पइबो खाए पिए कहिया? आए, केकरे दुआरे बैठ के मांगबो, केकरे मुँह देखबो? आए, आजकल अटैया बटैया कोई दे के राजी नाहीं रहत है। आए, जनते ही हो, आ का नाम है, तू कहत ही कि हम बेच बिकिन दिया, कौनो चीज बेचे बिकिने का जरूरत नाहीं है। आए, एके कुल का टेंशन न लियो, कौनो चीज का टेंशन लियो। हम चीज गहना से लेके रुपया पैसा सब लेके आई था बाराती के साथे, तुम्हें कुछ नाहीं खरीदे के, ठीक है? हाँ? बस ई है कि हम आज तोहरे दुख मा कामे आई था, काल का तू हमरे दुख मा सुख मा कामे आयो बस। और वैसे भी तहार लड़की हमें बहुत संस्कारी और बहुत पसंद ही, हमरे घर का उ स्वर्ग बनाए दी, स्वर्ग अगर आई तो। और हमें कुछ ना चाही, कुछ भी ना चाही। हमरे घरे भगवान इतना दिया है कि हम चार बिटिया के बियाह कइ दी। आए, हमें कुछ चाहबे ना करी, हम लेके आई थे गहना सहिना अपन। समधिन का बताई, हम कौनो पुण्य ऐसन किहा रहन कि महतारी के रूप मा तू हमें मिले, समधिन के रूप मा मिले। हाँ, ऐसन कौनो पुण्य किहा रहन कि हमार इतना बड़ा सिर से बोझ उतर गए, बोझ। और सबसे अच्छी बात तो ये है कि तू हमें फोन कइ दिहु, हमरे तोहरे बीच में यहाँ बातचीत होइ गवा, नहीं तो अब आधा घंटा बाद हम जात रहन साइन करे, कुल उनके नामे कइ दिए तो हमें रुपया दे देती तो वही से गहना सहना अपन खरीदी। तो कहा बहुत बड़ा समझ लियो हमरे सिर से बोझ उतर गया है, बोझ। सही कहत रही कि जब कुल बेच बिकिन देबो तो कहाँ रहबो, केकरे कुरिया मढ़ई के नीचे? अब जवन है जवन वो है, हमार है, सब कुछ है, चाहे वही घरे में यहाँ सुखे रही, चाहे दुखे रही, चाहे जवन मियर रही, चाहे नून रोटी खाई, चाहे ना खाई, पनिया पी के जी, पर ई है तो अपने मूड़े पे यहाँ एक ठो छत तो है, इतना तो भरोसा है। बतिया तू बिल्कुल सही कही समधिन, तू बहुत सहारा बनी, तू हमरे लिए भगवान हो भगवान। अरे समधिन, ई कैसन बात करत ही? भगवान का दर्जा ना दियो हमरे साथे, ठीक है? सबसे पहले परमात्मा, फिर इंसान है। हाँ समधिन, हमार जियरा का हलिया तो एकदम ठीक कइ दिहु, मगर एक ठो और बात रहा, बोलो तो कहीं बुरा ना मानो तो। अरे बोलो बोलो, बेझिझक बोलो, ऐसन कौनो बात नाई है, हम समझे के कोशिश करब तहार बात। ओ का है ना समधिन जी, कहा चाहत रहन कि थोड़े अराती बराती ना थोड़े कम लायो, ज्यादा ना लायो। आए, आपन खास खास रिश्तेदार लायो बस, ज्यादा नाई, 10-12 मनई लायो, 15-20 मनई, ऐसे ज्यादा नाई लायो। आए, काहे कि तुम्हें पता हमरे बच्ची के पापा ठीक नाई है, कौनो मेरे मेहनत मजूरी कइ के कुल जोहान सोहान रहा। आए, तो वही से नहीं आपन समझ लियो कि व्यवस्था कइ पायन है, तो वह कहत रहन कि थोड़े कम अराती बराती लायो, ज्यादा ना लायो। हम समझे कोशिश करी थे कि तोहरे एक ठो लौता लड़का है, एक ठो, अब बड़े घर से ही हो, और अराती बराती तो ढेर रही है, पर अपने सोच समझ से नहीं, मतलब समझे हमरे दिल का बात, मन का बात। अब हम तुम्हें बताए दिए ना, बाकी समधिन इच्छा तहार है। अब हमरे दरवाजे आए जाबो तो भूखे तो भेजब ना समधिन। आए, आपन जौन हमसे बन पाए जौन तो हम करबे करब। अरे नाही, चलो कौनो बात नहीं, कौनो चीज का टेंशन फिकर ना लियो। तू कहा तो हम दुई मनई ले आई और का। अरे नाही समधिन, एतनो नाई, मतलब बिटिया के बियाह करी थे तो एतनो नाई गरीब हन कि 20 मनई के हम खाना ना खवाए पाइब, उनका इज्जत मान सम्मान ना कर पाइब। अब चाहे मेहनत मजूरी करके, चाहे जवन मियर करके उतना पैसा कौड़ी जोरे हन, आ कुछ तुहू हेल्प कर दिहु रहा, बिटिया कहिया दे दिहु रहा, मुँह देखावा खावा कुल चीज ही मइहाँ, 50,000 तुम्हें मुँह देखावा दिहु रहा, तो वही का चाउर और आई गए रहा, तो वह कुल मतलब हमार कहे मतलब है, वह कुल जोड़ बिकिन का अपन व्यवस्था कुल कर दिहन है। यस नाई है कि 20 मनई के हम इज्जत ना रख पाइब, 20 मनई अपन खास खास रिश्तेदार लेहा आयो समधिन बस। अरे जब इतना तू करत हियो तो हमें कौने चीज का टेंशन फिकर है? हम खासे खास लेके आइब, ज्यादा ना लेके आइब, टेंशन फिकर ना लियो। अरे कौनो कहूँ आगे पीछे ऐसन कौनो बात होई गए तो हम है ना, हम ऐसी मौजूदा रहबे करब, ऐसन कौनो बात होई हम खड़ी रहबे, फट से पैसा देबे। आजकल का पैसा के जमाना है, खटाखट काम होई, ओके कुल का टेंशन ना लियो, ठीक है? चलो ठीक है समधिन, जब इतना बात बोल दियो है तब अब कचहरी कचहरी जाए के हमें कवन जरूरत है? अब कचहरी वचहरी ना जाबे आए। हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल, कचहरी वचहरी जाए के तुम्हें जरूरत ना है, ठीक है? भल भाई हम फोन कर दिया, ना तो 500 बिलाए देती बिटिया के बियाहे के चक्कर में यहाँ। अब सोचो भगवानो हमें माफ ना करते आए। चलो ठीक है समधिन, तब रखी तो चली देखी हलवइया का करत है, अपन टाइम से नहीं सब जने आए जाए, ज्यादा अनियर वनियर ना किया, ठीक है? हाँ हाँ ठीक है, हमरे सब टाइम से आए जाबे और बाकी कौनो चीज के टेंशन फिकर ना लियो, हम हैं ना। ठीक है समधिन, इतना बात कह दियो तो समझ लियो कि हमरे साथे हमार भगवान खड़ा है बस, और हमें कुछ ना चाहिए। बताओ बहिनी, सही मइहाँ कौनो हम मोती पुण्य किहा रहन जब महतारी के रूप मइहाँ या समधिन के रूप मइहाँ, चाहे जवन कह लियो, हमें का नाम है भगवान मिल गए है भगवान। हमार इतना बड़ा सहारा मिल गए, हमरे बिटिया के बियाह हुआ था, पूरा खर्चा समझ लियो उन्हीं के पैसा से है। हमार तो अभी 20,000 नाई लागा है। और का नाम है, हम तो अपन खेत खलिहान बेचे जात रहन, उनका गहना वहना सब चोराई गए रहा, तो का करी, मुँह कौने मेर से देखाई, इज्जत तो बचावे क हइये रहा, पर उन्हों हमार पूरा बोझ हल्का कइ दीन हमरे मूड़े का। समझ लियो कि हम एकदम अब हमरे टेंशन फिकर कौनो चीजी का नाई है। हाँ। चलो, बड़कई जिज्जी हमरे अगोरत होइहैं, जाए के रहा उन्हें अमघटी, जाए, चली उन्हों कहिया फ्री कइ दी, बताए दी कि हाँ, का नाव है, हमार, का नाव है, समधिन कुल हमार हिल्ला कइ दीन ही अपन, कहीं कौनो चीज की टेंशन फिकर लिए के जरूरत नाई है, सब चीजें हम व्यवस्था कइ देबै। चली बताए दी बड़कई जिज्जी कहिया। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी। हमार बड़कई जिज्जी का करें, अब उन्हों सोचा रही छोटका के इतना मजबूरी पड़ा है तो पैसा कौड़ी भैया लिए दिए में यहाँ तो कुछ ना कुछ दिए के पड़ी ना। उन्हों ये सोचत रही कि उनका इज्जत ना जाए, तो हम ही कहिया बेच दिए, बेच दिए, इंतजार कर रही। हाँ, वो आपन बताए बताए के, उन्हें फुर्सत करी, उन्हों खुश होइ जइहैं कि चलो छोटका का जमीन समीन बच गा आपन। बड़कई जिज्जी, निकरो घर में से। हाँ छोटका, का बोलावत रही बताओ। चले कहिया तैयार होइ गई ना, चलो तब रेडी होइ गई है तब। हे बड़कई जिज्जी, अब का नाव है, चले के जरूरत नाई है कौनो चीज कहूँ भी, आए? बहुत खुशी की बात है, खुशी की बात है। अरे का भवा, कवन खुशी की बात है बताइबो? उहे का नाव है, निकरत रहे ना हलवाइन कहिया मसाला ससाला दई के आपन चीनी ऊनी, जैसे समधिन का फोन आइ गए तो उहे बतावे लागी, समझावे लागी कि का करे तुहे खेत खलियान कोई का नावे जावे करे कहिया, का करे बेचत भी करत हो। आए, तहारे सोना चानी चोरी होइगा तो ओमन तहार सबके कवन गलती है? कौनो टेंशन बाजी ना लियो, हम सोना चानी अपन लइके आइत है, दुलहिन का गहनवा लावे के है ना, और का करे के है, तो वो हम ले आए, ओके कुल का टेंशन ना लियो। हाँ? चलो, उहो ठीक है, जब तहार समधिन इतना तहार उ करत ही, तहार साथ दियत ही, सही है, और का चाही? हम तो बस उहे सोचत रहन, जब तोहरे ऊपर मुसीबत आवा है, तो हमहू सोचन कि हमही कहिया बेच दिया, दूसरे बेचे से अच्छा हमहू इहे सोचन ना है। अब जब तहार इतना सहारा मिलत है, तो ठीक है, जाओ अपन देखो, अपन देखो, अपन आराती बराती आवे वाले होइहैं ना, संवर सूत करवाओ। हाँ, बड़का जिज्जी, तो हम संवर सूत करवाइबे करब। जाओ गाँव जवार कहिया चक्कर और कहा अपन अइहैं, सबे खावा जइहैं, अब दुआरी चार वार होई, दुल्हा उल्हा अइहैं तो, कि नाई? अरे, जब एक चक्कर कही दी हो तो बार बार का करे के है? अब उन्हें सबका नाई पता है कि बारात आई तो कुल चीज करे के है कि नाई? अपन आई जइहैं सबे। आई तो जइहैं बड़का जिज्जी, जा पर एक चक्कर बलाए लाओ ई। अच्छा, जब इतना कहता ही तब जाइत है। अच्छा, जाओ तू अपन देखो, असाला मसाला जवन अंडारा भंडारा है, हम कहे दी थे, जाओ। ठीक है बड़का जिज्जी, तुहू आयो जल्दी से नी, घर ही ना रहि जायो फिर। हाँ, हाँ, ठीक है, जाओ तू। भतार काटो नहीं का, जौने चीजे में यहाँ लाग रहन, वो हमार कामे नाई भय। हाँ, नहीं तो सोचन ना कि इनका लइ लिया भाई कुल, तब इन्हें बताई। अब हम का बताई, हमार कुल पसवे उल्टा परन जात है, और जौन नाई सोचन ना, उहे हमें लागत है करक परी अब। बियाह तो हम होई ना दियब, होई ना दियब, होई ना दियब, चाहे जवन चीज होई जाए, हमें चाहे जवन पैतरा आजमावे के पड़े। बहुत समधिनी कई चर्चा करत ही, बहुत समधिनी के भरोसे कूदी ही ना, बताइब इन्हें, हम बताइब। इनके बेइज्जती बदनामी ना कराएं तो हमार नाव नाय पुरमखा। हमार जिद है तो जिद है, हम छोटका के बिटिया के बियाह होए ना दियब रजवाड़े घरे, जाए तो हमरे बिटिया रजवाड़े घरे। हाँ, देखो हम कैसन खेल खेली था, कैसन चालाकी करी था कि अपने बिटिया कहिया मंडप महिया हम ही बैठाई, देखे चाहे। जवन छोटका ई समधनी के पैसा पहिया समधनी महिया गुमान करत ही, इतना कूदत ही, कुदरात ही, सब इनका घमंड चूर चूर होई। हाँ, चूर चूर होई, छोटका का घमंड हम चूर चूर कई कई रहब। हाँ, भिखमंगिन का बिटिया भिखमंगिन, कहूँ का नाव है रजवाड़े घरे जइहें, राज करी तो सिर्फ हमार बिटिया हमार, नाई के उनका। जौन 72 छौरी हलवाई नाई लगाई है, हलवाइये, आए, आउमीन चाउमीन बर्गर, अब का ना, ओमस मोमस, स्प्रिंग रोल वोल के जानी काव काव बनवावत ही जौन, यतना सब जन के भर का बला लेब, चाहे जेका नौता दिया ही, चाहे न दिया हुए, उन्हों सबका जाए कहे आइब। और सबे इतना खाब, इतना खाब, इतना छीछा लेदर करब, खाबे करब। हाँ, नहीं तो ताकि घट होई जाए, उनका बेइज्जती होए, तब पता लागी, यस ना पता लागी। कहो काकी, पनीर वाले मोमोज के तू तो दया आयु रहा, का नाव है, न्योता। आ कहाँ है पनीरिया वाला मोमोजवा? अरे आओ बैठा, ई सुहताई लिए इतने दूर से नहीं आई है। आई अब यहीं खड़े खड़े लाई दे दी, बैठा आओ। करे दुल्हनिया, तोर अम्मा तो नाई आई, सासू अम्मा आई? हाँ काकी, सासू अम्मा नाई आई ही। अब सासू अम्मा आ जाती तो घर कुरिया के देखा था, जनता ही किच्ची बिच्ची लेके क्या जाता है आजकल नात बात में यहाँ। हाँ, कहूँ ऐसी भी बिन बहाई है, कहूँ ऐसी नेटा चुहाई है, कहूँ ये मंगी है, कहूँ वो मंगी है। वही मैया ना आपन खाए पिए के यहाँ सुख मिलत है और ना ही देखे से का कहिया बियाह सियाह, तो यही सनी नाई लायन। आय काहे नाई लाइस? ले होती कहूँ रोज रोज बियाह शादी गवन परत है, ले होती अपन लड़के बच्चे घूम लेते। और हियाँ जनता ही कि मियर मियर के अबसी हमार का नाव है वह, देवरानी बनवाई नहीं, ओमज मोमज बर्गर पिज्जा खायो और तसला भर भर लेके जायो। और लड़के बच्चे रहते तो खाते छितराते, अपन कौनो चीज की कमी थोड़ी ना रहा। और जाओ, घरा में यहाँ रखा है, चाहे ओमोज खाए, चाहे मोमोज खाए, जाओ निकाल लियो, खा लियो, जौन मन करे तवन। अरे भागो काकी, तुहू जौन बात करत हो, तू हमरे खिया नात बात हो कि हम तोहरे खिया नात बात होई? आय बताओ भला, हम जाई निकाल निकाल अपने मर्जी से कौन मेर खाई ली? आय जाओ निकाल लाओ एक प्लेट, हम खाई, हम नाई जाबे निकारे। भक भतार काटी नहीं कहे, हम जाई दिए खरती, आय वो चार बात सुने के मिले कि नाई मिले? आ नहीं तो हम तू नाई जानत ही अबही केतना केतना काव काव कला छला ये घर में खेला जात है, बोला जात है, जान पायो कि नाई जान पायो? अब वही तो हमें ऐसे देखे जा रही थी, तू कहा थी कि हम जाई निकार के दी, हम नाई जाब, अब जाओ निकार के खाई लियो। हमार कहा मानो तो कोई से पूछो ना पछुआरो, जाओ जतना भर पेट हो अन्नट्टी तक, जहाँ तक खाए पाओ खाए लियो और ढोए लिया जायो, ठीक है? अचरा म भर ले जाओ, जहाँ मर्जी भर ले जाओ, लड़कन बच्चन खरती। हाँ, नहीं तो मुँह ना देखे कोई कहिया या कोई बोली डोली, कोई कुछ ना बोली, जाओ। काकी, तू तो एक्कै बात कहा थी, लिहा जाओ, लिहा जाओ, ढोए ले जाओ, ढोए ले जाओ। कवन मेर ढोए ले जाई, जब हमरे अभी मुँह पर परबे न करा, एक्को प्लेट, एक्को, का नाम है, मोमोज, न पिज्जा, न बर्गर, न कुछ, न कुछ, और कहा थी ढोए ले जाई, कवन मेर ढोए ले जाई ही मेर? ठीक है काकी, जब यह बात है तो ढोए ढोए के लेके जाबो, खाबो करबो, इतना खाब, इतना खाब, चाहे 4 दिन हमार पेटे झरे, दवाई सुई करवावे के पड़े। हाँ, ससुर पर इनका यस ढोई, यस ढोवाई करब, यस खवाई करब कि कमे पड़ जाई। तब यह तो हमहू चाहित है, तोहरे सब यस खवाई करो, यस खवाई करो कि इनका कमी पड़ जाए और इनका नाव गंधाए जाए कि हे फलाना खवाई नाई पाइस अपने बरतियन कहिया। तब हे काकी, तब का करे बैठी है? चलो तुहू ई खूब चाँप के खायो, अतना खायो, अतना खायो कि का नाव है, ऐसी खायो, वैसी हग गयो। हाँ? अरे हम तो खाबे करब, हमार घर हुए, दुआर हुए, तो हम तो खाबे करब। भतार काटो नहीं के देखे भरे में यहाँ बस बीछी भरे की। एक एक तसला पाए जाए खाए कहिया तो छोड़े ना। ऐसे दुई चार जनी मिल जाती तो इनका इज्जत उतर जात तो बढ़िया रहत। बहुत कूदत ही ना समधिनी के भरोसे। हमार बिटिया पता नहीं कहाँ के जानी कहाँ चली गई ही। ओहे बियाह, ओहे शादी, वही रिंकिया के पीछे घूम घूम के, घूम घूम के रहा थी। पिंकी, ए पिंकी। हाँ मम्मी, आए गेन। का हुआ मम्मी, कौनो काम से बुलाई रहा? काम से बुलाई तब आइबो, हैं? तुम्हें नाई देखात है, तुम्हें अपने बारे में यहाँ ख्याल नाई है, कुछ सोचे थी कि नाई सोचे थी कि का करे के, का नाई करे के, हैं? उ कहत रहन कि सदिया का जौन हमरे सबे प्लान करा गए रहा, उ तो हमार सबका फ्लॉप होइगा, फेल होइगा, तो दूसर प्लान सोचन है, याद है ना तुहैं? हाँ मम्मी, मजे मजे बोलो ई, इतना तेज ना बोलो ई, सबे सुननी है कि नाई, कोई भी सुन ली तो हमरे उन पर शक करी कि नाई। जौन कही रहा सब तैयार है, बोरी ओरी बढ़िया से नहीं धरे हन लाए। इतना दिमाग अगर हम न लगाई तो तोहार के जानी का हुए। आए, तोहरे दिमाग में यहाँ तो गोबर घोरा है, गोबर। इतने बड़वार घर में ई तोहार शादी ब्याह हम फिक्स किया ना, कोशिश पूरा किया ना, पर उ हरजइया एकदम से नहीं आपन बिटिया आगे कइ दीस आपन। हाँ, नहीं तो हमरे बिटिया के बड़वार घर में बियाह होई कि उनके बिटिया के? अगर तू हमरे कहे अनुसार ना करबो वस ना तो हमार मरा मुँह देखबो, ठीक है? हाँ? अरे मम्मी, ऐसे काहे बोलत ही, आए? तोहरे अलावा हमार के है, आए? तुहे कुछ हो जाई, हम तो ऐसे मर जाबे। ये के जानी का भतार काटी के पीछे आगे पीछे घूमा करत ही, हाँ, नहीं तो। अरे मम्मी, तू तो झूठे समझत ही, झूठे जानत ही। हम ओकरे आगे पीछे का करे घूमब, आए? का नाम है कलूटी के पीछे। हम तो अपन तैयार होत रहन बढ़िया से, नी कपड़ा उपड़ा फराक फराक नवा नवा पहिनत रहन। जौने कि अगर काल का उन्हें बोरी में यहाँ पैक कर दिया जाई, तो ई ना सबका पता लागे, शक हुए कि नहीं सबका कौनो हाथ हुए। यही साथ तो हम ओकरे साथे साथे हन। चलो, इतना बुद्धिया तो लगायो अकिलिया, गुहा नाई घोरा है, ना गोबर घोरा है, इतना अकिलिया तो लगायो। अब हाँ, जौन ललका गवनवा लायन है ना, उहे पहिने, उहे पहिन के एकदम तैयार हुए हो। काहे कि सेम सेम कपड़ा रही तब्बे तो, का नाम है, ना पहचान पइहे घूंघट के अंदर के है। और हाँ, जब हम धीरे से नहीं इशारा करब ना कि का नाम है, तुम्हें वैसी वही जगह बैठे क है, ई काम करे क है, तो चुप्पे से नहीं चली जाए, जैसे तहार चाची हर हर डली है, वैसे ओका पैक करके हटाए के तुम्हें बैठा दिया जाए, ठीक है? हाँ ठीक है मम्मी, जैसे जैसे कही हुआ वैसे वैसे करा जाई। जाओ अब जल्दी, ज्यादा टाइम ना लगाओ, ही साथे साथे रहो। ठीक है मम्मी, जाइत है। वही का सोचत ही भतार काटो हमार देवरनिया कि उनके बिटिया का घर बसी। हमरे जीते जीते ई बिल्कुल नहीं हो सकत है कि उनके बिटिया का शादी ब्याह हो जाए, ओह सुखे सवादे। आए, ऐसे ऐसे कैली है। चली देखी तो का करत ही ये सबे। दादा जाई हाली हाल देखी हमार बिटिया तैयार हो गई ही कि नाय। थू, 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 नजर ना लगे हमरे बिटिया कहीं, इतनी सुंदर, इतनी सुंदर लागत ही कि का बताई। बिटिया पलरवा वाली चली गई, तुम्हें तैयार सैयार कई कई? हाँ अम्मी, वो कब्बे नाय चली गई तैयार कई कई। हम अच्छी लागी थे ना मम्मी? अरे बिटिया, तू अच्छी की बहुत अच्छी लागत ही, तू तो रानी लागत ही, रानी। रानी महारानी सब तोहरे आगे फेल ही फेल। अब बिटिया पलरवा वाली का पैसा दिहू रहा कि नाय दिहू रहा? हाँ मम्मी, 10,000 रुपया दे दिहन ना पलरवा वाली कइहाँ। चलो बिटिया, बहुत अच्छा किहू, साथे साथ काम निपटाए जात हिउ, वो ठीक है। और का नाव है, बड़े अच्छे से संभार के रखे कुल चीज, गहना, पैसा कौड़ी, काहे कि तहार बूढ़ा बहुत अच्छी ही, और का नाव है, दिहिन ही, हमार सबके इतना हेल्प किहिन ही कि का बताई अब। आगे मनई अस ना करिहें, जौन मेर के तहार बूढ़ा हमरे साथ सबके साथे किहिन ही, इतना हेल्प, इतना हेल्प किहिन ही कि का बताई। उनका बहुत उपकार है बिटिया, जब शादी ब्याह होइ जाई, जब चली जाबो ससुरे, तो उन्हें कौनो चीज का परेशानी दिक्कत ना होए दियो। खटिया पहिया, खाना पीना, सेवा पानी में कौनो चीज में कमी ना होए चाही, ठीक है बिटिया? काहे कि उनका एहसान जिंदगी भर का है, समझ लियो, भुलाए ना चाही हमें सबका। हाँ मम्मी, हमहू जानित है, हमहू समझित है, बहुत अच्छी बूढ़ा ही हमार, बहुत हमार सबका जान मान और सब कुछ, हमार सबका इज्जत वाली बात, और मतलब हमार सबका इतना ख्याल रखत ही। बिटिया, जानत ही ना तुहें काहे से समझाइत है? अब जानत ही कि मेहंदी वाले रात के दिन तहार पूरा गहना चोरी होइ गए रहा, के जानी कौन मर गए रहा, उछिंद होइ गए रहा, चला गए रहा, हमरे बिटिया के गहना चोराए लिहिस, के जानी कहाँ का चोर आए गए रहा डाका डाले। आई, हमरे बिटिया का गहनवा मिला रहा इन्हें सबका। हम तो ओका ऐसन बद्दुआ दीत है, ऐसन बद्दुआ दीत है कि उ चला जाए, लूला लंगड़ा होइ जाए। हाँ, नहीं तो हमरे बिटिया का गहना चोराए। मम्मी, तुहें टेंशन लिए के जरूरत ना है। जे हमार गहना चोराइस होई ना, वो बहिन बेटी के गहना जो चोराए लेगा है, वो कब्बो सुखी ना रही, कब्बो सुखी। हे बिटिया, तुहें समझाए दीत है आज हम, ज्यादा बहिरे वहिरे ना निकरे और कोई के दिया कुछ भी, चाहे तार बड़की अम्मा हुए, चाहे तारे बड़की अम्मा के बिटिया हुए, कुछ भी दिया हुआ उनका खायो ना, ठीक है बिटिया? हमसे बिना पूछे कौनो चीज का हाथ ना लगायो, ठीक है ना? खायो पियो, आए बिटिया? हाँ ठीक है मम्मी, जब तू कहबो तब्बे हम खा पियो, वैसे ना खाबे, कोई के दिया हम ना खाबे। हाँ, चाहे जे आए जाए, चाहे जे कहे कि हाँ तहार अम्मा भेजवाइनी, तहार अम्मा कहिनी या कुछ भी, कोई के दिया ना खायो, ठीक है? हाँ मम्मी, ठीक है। का है ना रानी, तहार बियाह इतने बड़े घर में हुआ था ना, कोई से पचत नाय है। सभे यह तिगड़म लगाए है कि कब इनका बिगड़ जाए या कब टूट जाए इनका शादी बियाह। बिटिया, तुहें का लागत है कि ये गांव देश भर सबे खुश है? कोई खुश नाय है तोरे शादी बियाह से नी। आए, वो सोचत है कि ये इनका बिटिया इतने गरीबी में यहाँ पली बड़ी और जात ही रानी महारानी बनकर राजा रजवाड़े घरे जात ही अपन ओकर शादी बियाह हुआ था। और खाए पिए में यहाँ कोई कमी नाय रखत है, बताई। वो जे ही उनका गज्जन का, आए, गज्जन का जे दुल्हनिया ही, इतना खाए पिए में यहाँ अट्टर ही, इतना अट्टर ही कि का बताई। एक एक तसला चाउमीन, बर्गर, नूडल, पिज्जा सब लेके जात ही, आए। और कौनो बात नाय, हम तो इतना एडवांस बनवाए धइ दिए ने, चाहे एक चक्कर खाए, चाहे 10 चक्कर, 10 चक्कर खाइए तो अपने नुकसान होई, बार बार हगे मुते जइहे, पेट खराब होई, बीमार होई जइहे, उल्टी पुल्टी सब होई। हाँ बिटिया, वो तो अपने समधिनी का उपकार बनाए थे कि इतना इतना पैसा कौड़ी दे दीन, हेल्प कर दीन कि हम सबका खरती मेर मेर के चीज बनवाए दिहन है। हमरा सबका इज्जत बढ़ी, उन्हों सबका इज्जत बढ़ी। खा वाले खाबे करिहे, देखा वाले देखा करिहे, जरा वाले जरा करिहे। का करे खाए हम्मे सबका आए? बस हमरे बिटिया के कौनो मेरे बियाह होई जाए, जौन जौन समझाए न बिटिया, वका जरूर किहो, ठीक है? कोई के दिया कुछ भी, आ कोई ठोकी ठाकी या कुछ बोल दी, टोक दी, जुरतीन टोक दी हो, ऐसी से नहीं उठ के तो अपने कमरा में यहाँ बैठी रहो आराम से, नहीं अपन कुंडा पुंडा लगा लियो, ठीक है? हाँ ठीक है मम्मी। हमार बिटिया जौन ई रानी घतन सजी ही ना, ये तो हमार सपना सपना ही रह जात। बस ये है कि तोहरे बूढ़ा के बदौलत कुल हमार होइगा है, सपना पूरा होइगा है। हमार बिटिया बस ऐसे जिंदगी में यहाँ खुश रहे, आबाद रहे, कुछ न चाहिए हमें अपने घर परिवार के साथ। अब तू आराम से नहीं बैठो चाहे वल्लो, ठीक है? अब हम चली थे, देखी हलवाइये और का का बनाई नहीं और का नाम है, टेंट वेंट सही से लागा है, कुर्सी टेबल मेज सब। चली देखी ना, बरतिया आए जइहे तो कहाँ बैठाई, ठिकाना रही कि ना रही, पहले ओका इंतजाम करवाए ली पूरा। अब पानी सानी अपन देख ली, कई बोतल आवा है, कई बोतल ना है। अब बाकी ड्रम महिया भरवाए दी, खाए पिए महिया सबका हाथ वाथ धोए महिया काम लागी। हाँ ठीक है मम्मी, तू जाओ, हम आराम से नहीं बैठी हैं, कोई कुछ कही, हम कोई बात कोई का ना मानब, जैसे कोई कुछ टोकी वोकी, हमहू जुरतीन उन्हें बोल देब, काहे हमरे ऊपर नजर लगावत ही हो। हाँ बिटिया, अपने तरफ से होशियार रहो, जौन चीज हम बताए ना, बोले ना, ओकर गांठ मार लियो। हाँ ठीक है। हाँ मम्मी, ठीक है। हेलो दोस्तों, मन्नत कार्टून कॉमेडी चैनल में आप सभी का स्वागत है। दोस्तों, आशा करती हूँ, उम्मीद करती हूँ आप लोग बहुत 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 अच्छे होंगे। मेरे प्यारे प्यारे भाई बहन, मेरे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो और वीडियो कैसी लगती है कमेंट करके ज़रूर बताया करो। ठीक है दोस्तों, अब